ऐसे पूछता है, का करता ऊपर आए? अब हमका खुदे ना पता हम कैसे ऊपर आए। अरे रतिया में लंगड़ी आन्ही आए रही ही, उड़ गया होब्या। अरे इतना तेज आन्ही है कि हम ये चला, हमका पता ना चला। इनके खटियो देहती है भौजी, खटियो अब लेके उड़ गया है। ऐसे बात करता जैसे तोहार खटिया दुअरवा परी रही। ए, कैसे उतारे जुआर लहावा भाई? आय, कैसे खटिवा हियाँ आइके परी बाई? आई खटिवा त भैया हमरे बिछाए के दुआरे पहुड़ा रहेन है। आन्ही से तो उड़ के ना चली आइस ही। ये हियाँ आइके सोवत हाँ। भैया, ए भैया। हट गया, सोए दे हमका। अरे उठबे भैया। कहा दे हट गया, हम कौनो काम न करब आज। अरे तोहका काम करे के ना कहती, सोवे का, चल के घरे सोवा ना। ए, तो हम कहीं सो देंगे, बढ़िया हवा चलता जैसे एसी में। अरे पहिले उठ के देखबे तो तू सोवत कहाँ बाटे? जब सोवत रहत तो जगाए दी हैं सब जने। कैसे हिया? इहे तो हमहू पूछे चाहती, कैसे तू हियाँ आइके सोवत है? अरे हमका का पता, हम तो दुआरे बढ़िया पहुड़ा रहे खटिया बिछाए के। अच्छा, तोहका पता ना होए, रतिया के बहुत तेज आन्ही आ रही, हमका लगा तू उड़ के चला आया है। बतावा गए, हम तोहका सबका पूरा गाँव हेरत ही। चला उठा। अरे इतना तेज आन्ही आई रही। खटिया उटिया तो लिहाड़ी मिट गया, ओका उतारा सब लइके चला। ये सोवे में जुटा है। और ई बतावा, हमरे भैया कहाँ गए? अब हमका का पता, हमरे बगलिए त पहुड़ा रहेन हैं। कहाँ गए नो, देखातो ना है न कतो। और तोरे भाई करा? अरे, वो तो रतिया में तोहरे लगे सोवत रहेन। हमरे लगे ना सोवत रहेन भैया, झगड़ा करेन रतिया में, कहन हम जाते ही दुआरे सोवे। हम तो ना जाने तो उनका फिर। चला हेरी, तोहका सबका का बताई हम। आवा जल्दी, चला हेरवावा। अच्छा भौजी, भैगरा रोज अंदर पहुड़त रहन, त कल कैसे बहरे पहुड़ गए हैं? असल में भैया हम सोइ गए रहे, पता ना के के फोन आ रहन, बहुत देरी बतलात रहन, हम बिगड़ गए, हुआ टिपुर के चलायन बहरे पहुड़े। ओहो, अब हम समझे काहे बरे वो बहरे पहुड़े आए रहेन हैं। काहे बिना? उनका गांव चलता है केहू चक्कर, और तोसी वो जानबूझ के झगड़ा करे ना, अगर झगड़ा कर लिए तो बहरे पहुड़े पाई जाब, और चला गए वहीं से मिले, वहीं सोई गए, नहीं बरे आए ना पाए। बतिया सहिए कहा था भैया, लेकिन हमार भाईवो त मिले के चाही। अच्छा, हाँ, इहो सही बात है। ओए! भैया! ए भैया! अरे उठबे। अरे, अरे! आराम से। कहाँ दीदी, हमका लाइ हियाँ पहुड़ा देहे यहाँ? अरे भैया, हम ना पहुड़ाए दे, रतिया में बहुत तेज तूफान आए रहन है, उहे उड़ के आए कटका बाटे अही तू। अच्छा। अब एस तेज सोवता, तोरे सुधी साखा ना आए बा। अरे तो ये सोफा पे आई रहा भाई। अरे यार, इतना मस्त हवा लागल, बहुत मस्त नींद आवत रहा। अई बताओ भैया, तोहरे जीजा कहाँ हैं? हमका का पता दीदी कहाँ हैं? रतिया में तोहरे बगल ना सोत वोत रहेन हुए? ना है, रतिया में आयन तो हमरे बगल खटिया लगा के कोला रहेन, हमका ना पता फिर कहाँ गए। भौजी अगर बगले रहे तो ना वही यारिन बगल होइहैं, उनका हेरा। चला हेरा भैया, ओनही कतहूँ सोते पारा होइहैं। चला निकरा देखी कतहूँ। आवा। भैकरा। झिंगुरा के पापा। जीजा। तो कहाँ चला गएन, देखात नाय न कतौ। ओ भैकरा। जीजा। आओ, चला आगे देखी तो। कतौ देखाते ना ना भौजी, कहाँ चला गए? हाँ भैया, देखात त नाहीं ना, हेरा होइहैं कतहूँ ओनहू उड़ा परा। हम तो जाती घरे, हमरे बस के ना हेरा, बापा हेरा तू। चला, हम नाश्ता पानी कइ लेई, हेरी फिर। के वहाँ हो? भौजी, तो आवाज भयकरा के लाग कहाँ बाटेन? हाँ भैया, सुनान तो नहीं गवजिया, लेकिन कहाँ अहा होए? यह बाटे। अरे, के वह है? हाँ भौजी, कहाँ से बोलत हैं, देखात ना है ना, लेकिन। देखात ना है ना भैया, का जानी कहाँ बाटेन, कहाँ अहा? अरे, हम ऊपर रही। आय ऊपरा, कौने ऊपरा है, कतौ देखात ना आया है। ए, वाह बाटे नो तो। कहो, का करता है ऊपरा? गोझा छानत ही। ए, तोका और कतौ जगह ना मिले? ऐसे पूछता है, का करता है ऊपर? अब हमका खुदे ना पता, हम कैसे ऊपर आए। अरे, रतिया में लंगड़ी आन्ही आए रही ही, उड़ गया होब्या। अरे, इतना तेज आन्ही है कि हम हियाँ चला आए, हमका पता ना चला। इनका खटियो देहतिया भौजी, खटियो लेके उड़ गया है। ऐसे बात करता जैसे तोहार खटिया दुअरवा परी रही ही। ए, कैसे उतारे जुआ लहावा भाई? कूद जा जीजा। अरे, हम कूद जाब जीजा, तोरे दीदी का करिहैं फिर? अरे, तो उतर गया ना वैसे। अरे यार, अब कैसे उतरी यार, जुगाड़ करबे कुछ की? का जुगाड़ करी तोहका? अरे भाई, कुछ जुगाड़ करा उतारे के यार। कूद जा, ऐसे तीनों जने ही लोक लेई ना। हाँ ना, ले पकड़ा, जाई हम सीढ़ी उढ़ी लाई। तो यार, गजब आफत में पड़े हम। आई। अरे सम्हारा, नहीं गिरबा ना, टंगरियो टूट जाए तोहार। उड़ के आवई दे। बहुत ऊपर उड़ गया हम। उड़बे करी है, और टेहाक भागे। ले आवा। अरे हेमू लगावा भाई, कि कहाँ लगाए थे यहाँ तू? अरे थोमो डरिया बाटे। ले। एका पकड़बे आई के। कहाँ अरझाए है ई? खींचा। गए सीढ़िया उढ़िया सब। अरे जल्दी करा ना, हम चला मुँह भाग खा ले अब यार। आवा। देखात ना बा का तोका? कहो भाई रे। हाँ। पहले ही बतावा, हियाँ केहू बोला के सोवत तो ना रहे, हाँ? मतलब कतो जगह ना, हमको ऊपरा जगह मिला रहा है। अरे सोचो बे, केहू जान न पाए हुआँ ऊपरा। ये बताओ कितना तेज आंधी है यार, ये जौन हियाँ में अटक गए रहे यार। अरे लंगड़ी आन्ही आए रही, कौनो एस तेस ना है। आपे जौन उ जरकुरहवा अमवा बाटे ना, उखड़ गया है, लाइक पूरा पेड़ है उ। बतावा, जब लंगड़ी आन्ही है सार हियाँ अटका दिस, सोचा अगर सही गोड़े से आन्ही आए हो तो कहाँ जाइत हम? अरे लंगड़ी आन्ही तूफान आटा आवत है, समझा कि नहीं? हाँ, तो वो तो हमहू कहत ही, जब लंगड़ी आन्ही आए तो हियाँ अटका ही, अगर सही गोड़े से आए होत है, कहाँ जाइत हम, सोचा पहले। अच्छा चला ठीक है कि ना? बतावा, हम गाँव भर में डहि जात ही, हेरत ही इनका सब जने क सुबेरे जब से उठी है तब से। अरे हम बहुत परेशान होइ गए, का करी? तू सब कहाँ रहे हो? हैं? हाँ? अरे हम तो घरे रहे, सोवत रहे। घरे रहे ने, बस ये कोठिया में हिल गया रहे, सोवे, उड़ा रहे हुआँ। तू? हमहू फिर यहीं कतो पड़ा रहे का। तो यार, इस तरह तो बहरे सोवे लाए ना ने। नहीं, और रिसिया के भाग ले करा। अच्छा चला, ज्यादा कचकचा ना। खटिया बिस्तरा लेके बहरे भागे सीखे हैं। ये बताइए, दामोदर किसका नाम है? साहब, हमारे। क्या मैटर है? साहब, मैटर ये है ना कि हमरे मेहरारू के मारे बिना लाठी लेके आए रहे। नहीं, तू फूल लेके आ रहे है ना? अरे तो बोला जिन, ढेर बताइ देत ही तोका। क्या नाम है तुम्हारा? पुण्यवासी वर्मा। पुण्यवासी, ये कौन सा नाम है? अरे जब पुण्यवासी के भर है तो उहे नमो है। सन ऑफ? अमावस पटेल। यार, ये अमावस पुण्यवासी कुछ समझ में नहीं आ रहा है हमें। बाप का नाम अमावस है ना, वो अमावस को भरे हैं। काहे को गए थे लाठी लेके मारने के लिए? अरे साहेब, आज राती में आंधी बहुत तगड़ा आ रहा है। हाँ। इनका मेहरारू जितना छोट बड़ा टिकोरा रहा, सब बीन के ले चली गए। बताओ, टिकोरा बांटे के चाहिए कि ना बांटे के चाहिए? अरे तो काहे को बांटे भाई? अरे काहे ना, ये हिस्सा बटिया काहे ना, सब ले चली जाएंगे। अच्छा, जो पेड़ था वो तुम दोनों का है? हाँ, पुश्तैनी है पेड़ उ। अच्छा। बाबा लगाए के रहे हैं। कुल मिला के, मतलब मिला के मैटर यही है आम का। हाँ। हाँ। अरे साहेब, एक बोझ ताई लकड़ी गिरी रही, लकड़ियो सब बीन लइ गई ही। हम पहले जात बीन के लइके चली, तू जा कर बीन के लइके चली आओ कर। अरे अपने सोवत रहिए त का होए दरोगा साहेब? साहेब, एक बात और, इनका मेहरारू आन्ही आओ देखे ना तो लेके लगा से टार्च पहुँच जाए बगिया में। काहे ना जाई बोलते हैं, जना दूसर के मिल ले जाए। अरे तो हिस्सो दे हमहू का। शांत रहो भाई, तुम लोगों को हिस्सा चाहिए। चलो ठीक है, ये बताइए, जब आंधी आई थी, टिकोरा गिरा था, तो आप लोगों को आपस में बांट लेना चाहिए था। बांटे वाली बात ना है ना साहेब, आमे तक का बात हो तो आम दे दीते इनका हम, लेकिन ये हमरे मेहरारू क हाथ पकड़ लेने। क्यों भाई, हाथ क्यों पकड़े इनका? अरे साहेब, वो सब झूठ बोलता, हाथ वाथ कुछ ना पकड़े रहे। पहले तुम चुप रहो। क्यों पकड़े हाथ? अरे साहेब, हम देखत है जौन रात में आम बिने है ना, हाँ। ओकरे बाद का होती है, जौन यहाँ डार नीचे हम बस तोड़ू लेती हैं ये, तो हाथ न पकड़ी तो का करी हम, बताओ साहेब, गलती के ही मैं? हाँ, गलती किए हो ना, बिल्कुल गलती किए हो। अरे लेडीज का साहेब, मुँह से बोल सकत रहे ने कि अमवा ना तोड़ा, तो हथवा पकड़े का जरूरत रही है? मानत रही ही, हाँ? अरे कैसे ना मानती यार? बता, बता। पहले शांत रहो, हम बात कर रहे हैं ना। हमसे टटाऊ ना, हम बता देते। नहीं करबे। करोगे क्या? हाँ? क्या करोगे? बाबूजी, रतिया में नहीं किए गए रहन का? अब हमारा गिरा एक मनई बन जाए, बोला ना फालतू। तुम्हें पता है लड़की का मैटर कितना खतरनाक है? टिकोरा सब बिन लइगे रही है, बिना आभा है सब। अभी उसका हाथ ही पकड़े हो। साहेब, सरासर इहो झूठ है, हमरे ऊपर झूठा इल्जाम लागत है, इनका हम हाथी ना पकड़े ही। अबे साले, हम हाथी और घोड़े की बात नहीं कर रहे हैं। तो? इनका हाथ क्यों पकड़े तुम? वह तो कहे साहेब, जब टिकोरा तोड़त यहाँ तो का करी हम? हाँ, तुम्हारे ऊपर 376 का केस लदेगा, बता दे रहे हैं। इतना बड़ा? हाँ, इतना बड़ा केस लदेगा। लड़की का मैटर बहुत अभी जो है टाइट चल रहा है। ऐसे कैसे लदे साहेब, बतावत हाँ, झूठा इल्जाम लगाए दिए सब, आप मान लेंगे? अरे हम मान लेंगे कि जो है सच है ये, लेकिन कोर्ट नहीं मानेगा। कोर्ट में लड़की की सुनवाई ज्यादा होती है। अरे तो हमहू लड़किन मेहरारू अही, ठीक है कि नहीं? चलिए ठीक है, इनके ऊपर मुकदमा हम लाद दे रहे हैं। चलिए लड़िए दोनों लोग। साहेब, एक समस्या हमरो है। क्या समस्या है तुम्हारी? इनकी अंगना में हमारी चड्ढी उड़ के गया है। कैसे जानते हो कि इन्हीं के अंगने में गिरी है? साहेब, हवा वही तरफ रहा। तुम्हारा दिमाग खराब है क्या? अरे साहेब, का है, मार देवाई दे बस। क्यों, सही बोल रहा है? हमका ना पता है। साहेब। हाँ। अरे टिकोरवा देवा दे, ढेर लइ गए हैं। टिकोरा नहीं, चलो पहले थाने तुम, ठीक है? काहे? जो कांड किए हो उसी के मैटर। अरे तो ऐसन कैसन मतलब हम ऐसे कैसे, ऐसे कैसे मैं ये का बात बा साहेब? बतावा, रात सब टिकोरा बिन लेके चले गए, ऊपर से हमका आप ले जाता है। हाँ, तुम चलो थाने, उसके बाद वहीं पे मैटर सुलझेगा। और तुम थाने लेके आना इनको, ठीक है? अच्छा, ठीक है। एक काम कीजिए, थाने में आके पहले एप्लीकेशन लिख के दीजिए, उसके बाद जांच होगी। चलो, हट। अच्छा, ई बताओ, हियाँ तू खाना वाना खाए के ना पउते का? अरे, पाई तो सुबह शाम। जब तू खाना खाए के पावत ह, त कैसे इतना दुबराई जात ह? अरे, हियाँ जेलिया में बहुत मेहनत पड़ता है। कौन मेहनत हियाँ पड़ता है? सुरंग खनत ही। अच्छा, तोहका हियाँ जेल में बंद कइके सुरंग खनावत ह। रुको तो हम बताई। अरे, सुन, ओए! ई बतावा साहेब, हमरे आदमी के जेल में बंद कइके लाए के इतना मेहनत करावत ह? कौन सी मेहनत वो कर रहा है? दोनों टाइम खा रहा है, तान के सो रहा है। हम कहत हई साहेब, जब खात हा, तान के सोवत हा, तुमसे पूछे गए, कैसे इतना दुबराई जात हा, त कहत हा सुरंग खनत ही। ऐ साला, सुरंग खन रहा है। ओए पुण्यवासी, इधर आ। हाँ साहब, बताओ मैं। क्या कर रहे हो यहाँ पे? अरे साहब, आराम करत रहे। आराम कर रहे हो कि जेल में सुरंग खोद रहे हो? नाही साहब, के कहत है? तुम्हारी औरत। हाँ साहब, खनत ही। काहे को खोद रहे हो? अरे साहब, सांस लेने में दिक्कत होता है। अच्छा, रुको, अभी तुम्हारे ऑक्सीजन मैं लगवाता हूँ बहुत जल्दी। अभी पिछवाड़े पे पड़ेगा ना। एकदम पगली नहीं है ये।